काहे जात है रे मोटकी घरा दुआरवा छोड़ के? काहे जात है आखिर ते पहिले बताओ हम्मे, हैं? देखा तो भैया बाबू लोग, ये घर छोड़ के जात ही, अब बताओ तो नाही कि काहे जाइत है, आखिर काहे जात है बताओ हम्मे। काहे ना जाई रे, काहे ना जाई? जा, ते अच्छा करमवा करे है, एक्को अच्छा करम तोरे नाई बा कि हम रुक जाई यहाँ। तो कौने नाते जात है, बतइबो तो करबे तनी, हैं? हम जानी कि आखिर काहे नाते मोटकी भाग गई, हैं? बता रे हथिया, काहे जात है, बता। पहिला नंबर तो मुर्गा के नाते हम आपन जीभ बटुअर, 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 बटुअर गैबा हमार जीभ ऐंठ। और दूसरा नंबर तोर काली करतूत पे जाइत है हम। काली करतूत? कौन काली करतूत हमार तू देख लिहू, आय? और जौन मुर्गा के बात बाटे, हाँ, जानित है चार दिन से मांगत रहिउ, लेकिन कल्हिया तो गए रहिउ बरतिया में, चुप्पे से बिन बलाए मेहमान बनी रहिउ, तब लीली नाई हुअबू, पदनाई नाई हुअबू, वहाँ बता पहिले, हैं? हुरके तो आए रहिउ, डकार लेत रहिउ लम्बा लम्बा, हैं, हैं, क्या करत रहा रतिया भर, पहिले बताओ। बरतिया तो हम गए रहन, लेकिन हम बरतिया में गए तो रहन, लेकिन कुल हमार हथवा गोड़वा बांध दिहे रहिन। बस थोड़ा मोड़ा खाए पाए रहन, पेट भर के कहो खाए ले तो नहिए पाए रहन। ऐसन मेर जकड़ दिहे रहिन हमार हथवा गोड़वा कि छुड़ावे छुटत नाई रहा, ऐसन मिमुअर का बांध दिहे रहिन हथवा हमार। अरे उहे दखिनहवा चुगलहिनिया चपटिनिया, उहे गए फूंक दिही सबके काने में, नाई तो हम तूरे होतन 70-75 पूड़ी और मुर्गा खाए होतन, लेकिन कुछ नाई पायन, कुछ नाई पायन। और तू कहत है लंबा लंबा डकार लियत रहन, इतना बड़ा इल्जाम तू लगावत है हमरे ऊपर। जा, जा, हम तुहें जस समझे रहन ना, वस हयो नाई तू। जाइत है हम, हटो हमरे रास्ता से, हटो, हमें जाए दियो। ए मोटकी, चल सीध कायदे से घरा में ना, बझोटवा पकड़ के हींचत लइके जाब। आ चार मनई बलाइब कि देखो, बोटी नाई पाही, नाते भागत ही। कतना यनके पियत और यनके अघाव नाई भरत है। का करी हम ई मोटकी के? ईमान छुट्टिन होई गई हू तू यतना, मने तू 10 दिन नाई पायू मुर्गा मछरी गुअस, त तू घरे छोड़ के जाए लगबू, आय आश्रम धई लेबू ई मेर का। आ देखो बेगवा देख ले तनी, इनका भर लिए यहाँ घर पूरा सामानवा, कि वहाँ कमी ना हुए खाए पिए के। देख लियो, मोटको भैंस कहाँ कहाँ, कहाँ कहाँ तुम्हारे किस्मतिया में लिखी रही, जौन मिल गयू, हैं, हमारे किस्मत खराब होई गए, जिंदगी खराब होई गए। तो काहे खड़ा है हमरे रास्तवा में? जाए दे ना रे हम्मे, हट, हट, हम्मे जाए दे, दहिजरक पुतवा बनवरिया। जब तोर जिंदगिया खराब होई गए, तो जाइत है ना रे हम, तो का छुट्टी मिल जाई? जा दे हम्मे, चल, चल, हट, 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 दहिजरक पूत, जा घर में, जा, सूत अपन, सूत, जा, हम्मे जाए दे। ए, रुक जा रे, रुक जा रे, मटकी भैंसिया, रुक। ते फिर आइ गए, फिर आइ गए पीछे पीछे, मने लपटियान रहबे का भूत परियत, यसना जाए देबे का? हम्मे जाए दे, हमार ट्रेन छूटत हुई, हम्मे चले दे। ए मोटकी, चल, चल घरा, चल, मुर्गवे के बात बा ना, तो चल 2 किलो ले आइत है हम, आ चाहे 5 किलो ले आइत है, बैठ के अकेले खाई लिहे ते, भर लिहे जतना तोरे ढीड़ा में आग लाग हुई, लेकिन चल, चल घरा। आ, देखो मुर्गा खती जाथी आश्रम, मनइये जब हमसे पूछिए कि अरे तोहर मेहररुआ काहे भाग गई, तो कवन जवाब दियब कि वो मुर्गा खती भाग गई ही? चल चलो सीध कायदे से, चल चलो बस, और हम कुछ नाई जानित है। रुक जाओ, आइत है, और कौने कौने नाते भागित है? मुर्गवे एक ठो वजह ना है, बहुत वजह है, आइत है, तुम्हें बताइत है, आइत है। कौन वजह है बताओ, कौन आखिर वजह है कि ते भागत है, बताओ कौन वजह है? उंगरी ना दिखायो, नाई तूर दिया बंगुइया, समझो कि नाई? बताइत है, ही नाते आए हन आधा रास्ते से लौट के, बताइत है तुअर काला करतूत। ते रात रात भर फेसबुक चलावे ले हैं और फोटो भेजत है, व्हाट्सएप पे चैटिंग करत है और न जाने न जाने काव काव करत है हमरे पीठ पीछे। हमें का मालूम, ते पहले बताओ, हमें का मालूम ते काव काव करत है? और ऊपर से हम इतना दिन से कही था कि मुर्गा ले आओ, मुर्गा ले आओ, तो उहो नहीं सुनत है। लड़किन के बतुआए मौका है तोरे, और फोटो भेजे मौका है तोरे, मुर्गा लाए मौका नहीं रहा तोरे, हैं? कितना दिन से अपन जीभ सिकोरे है कि आज लइहैं, आज लइहैं, आज लइहैं, ओ देखो यहाँ, कहियो नहीं लाइन। 10 दिन का दिन बोराई गए, लेकिन एको दिन मुर्गा नहीं आए घर में। कलिया गईबो करेन तो ओहू चार ठो लात जूता खायन, पैबो नहीं करेन, चली आयन वैसे। आ यहाँ बात करत है, तुम्हार मर्द हो, मर्द ना हो, तुम्हार दुश्मन हो, दुश्मन, जौन तू हमें मुर्गा मछली लायक नहीं दिए ले हो, अठैया। मुर्गा मछरी कत्ती एतना ते बवाल करत है रे। पहिले तो हम नाई जानत रहन कि ते एतना खवक्कड़ है, नाई तोसे रिश्ता का हो, तोसे दूर दूर तक नाता नाई रखतेन कि ते एतना खवाई करत है। अरे चौरा दलिया खा चलत है, रोज रोज तोका मांस मछरी चाही, हाँ? मोटकी केतना ते खाबे, केतना ते भरबे अपने ढीढ़ा में, हम नाई समझ पाइत है। तोर पियत हुआ कि टंकर हुआ, हैं? उतना तो हम नाई खाए पाइत है, जितना ते खात है। बताओ, मर्द होई के नाई खाए पाइत है, और ते मेहरारू होई के यस खाई लेत है, यस खाई लेत है कि रिकॉर्ड तोड़ दियत है ते। भूख लागत है तो खाइत है, ते खाही ले तो हम्मे देख के जरत है, खाइत है तब्बे देख के ते जरत है। यही नाते तो जाइत है हम छोड़ के, तुअरे गाँव, तुअरे लड़के, तुअरे बच्चे, तुअरे घर, तुअर दुआर कुल छोड़ के जाइत है। ते हम्मे निहारे ले ना, त ले जाइत है हम, आए ना हमरे पीछे पीछे, आए गे तो देख लिए का होई जाई। आए गए जल्दी जल्दी दौड़ के, आवे मैं आपके पीछे पीछे, आवे हमें रोके, तब बताई थे उन्हें आवे। यह छपकी लिए हैं, ये छपकी छपकी आई दिए उन्हें, आज आवे बनवरियो दहिजरक पूतू पीछे पीछे। यही नाते रस्तों में तूर लिए रहन डंडा कि चली था लाई के झोरा टांगे, अब ये लेके भाग गया स्टेशन पे। हमार अगली गाड़ी पकड़ लिया, बस यहाँ से निकल लिया शर्म, और कुछ नहीं जानी थे। आवे वे, आवे, और रोक के दिखावे, काहे नहीं लाए ना मैं कती मुर्गा, काहे नहीं लाए ना, आखिर बतावे पहले। ते यहाँ छुपी बैठी है, पूरा चप्पा चप्पा स्टेशन छान दिहन तोरे नाते रे गदहिया। केतना ते हम्मे दौड़ावे ले, पता, पहले बता, बता केतना दौड़ावे ले, हैं? और ते यहाँ मूड़ी बियग धरे, और बगले बियग धरे, और डंडा लिया बैठी हुआ है, और तोहरे दीदम डर नहीं लागत है। तो फिर आई गए, आई गए रे बनवरिया दहिजरा पूत कुकुरा, हैं? कुकुरा रे, फिर आई गए ते, चला जा यहाँ से, भाग जा, भाग जा, नहीं लठी अब्बे परी, अब्बे तीन चार लाठी दिया अब्बे हीच हीच के, बस ये बस सुसुक जाबो, सुसका तो पहले है और सुसक जाबो। जा, जौने से रतिया रतिया बतुआ लेना फेसबुका पे, जा उस बतुआ, जा, हमें ना रुआ, चले दे हमें, जा हमें जाए थे, हमें जाए दे, परेशान ना कर हमें, इना ते डंडा तूरे रस्ता हूँ, अब ये डंडवा सतहर दिया। ते एक ठो मुड़िया काहे बैगवा धरे, एक ठो तो बगलिया धरे है, एक ठो मुड़िया काहे धरे है? हाँ, बता पहिले। तोसे काहे मतलब, चाहे हम मुड़िया धरी, चाहे बगलिया धरी, तोसे कौन मतलब? अते आए काहे है? ई नाते मुड़िया धरे हन कि अब्बे कौनो सरका न ले जाए एक ठू। ई नाते, और एक ठू हथों में पकड़े हन, और एक ठू जानो मुड़िया धरे हन, त बगलिया रही त नजर रही एक ठू, और दू दू ठू नजर नाई धे पाई, समझे कि नाई? जैसे तोरे में नाई नजर धे पाई था, ते दूसरे मेहरारू पीछे भागे ले, उही नाते बेगोर तो कम से कम नजरिया धरे लागी कि ना, उहो भाग जाए तब का करब हम? जा मेहरारू जन। अच्छा चल घरा चल, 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 लाल मुर्गा तोका खत्ती लाइब, चल घरा चल, चल। आपसे कहूस नहीं बतुआ बतुआ, फेसबुक वेसबुक डिलीट कर दिया, व्हाट्सअप व्हाट्सअप डिलीट कर दिया, लेकिन चलते घरा चल, चल रे मटकी चल, चल, जाए नहीं दे तोका कहूँ हम। नाई लइबो तू, नाई जाब। लाइब, चल घरे, लाइब। 10 दिन से चिल्लात रहन तब तो नाई लाए रहो, आज तोहर मुड़िया बदल के कहा तो लाल मुर्गा लाइब। अरे तू हमें पलझाओ ना, ये सोचत हो कि मटकी चल चले घरा, अब संझा के, और उहे चोखा, और रोटी, उहे दाल और भात, कहियो तो मीट मछली नाई लायो अपने से, तो आज तू लाल मुर्गा लइबा। अरे हमें चूतिया पढ़ावत हो तू। लाइब रे कही था ना, लाइब तो लाइब, चल घरे, लाइब, चल। खाई लो अपने टेढ़ अंगुरी कसम की लाइबो, खाई लो। हाँ, हाँ, ठीक है, अपने टेढ़ अंगुरी कसम कि लाइब मुर्गा, चल, चल घरे लेकिन, चल। हाँ, हाँ, चलो तब, चलो। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।